जाओ। तो आज बहुत तेज हमरे यहाँ आंधी आवत है, और जानतो कहाँ? सारा बस्ती जिला में। अब आप लोग कहाँ जानो, हम ऐसे कह देबे कि आज हमरे यहाँ बहुत बढ़िया आंधी, बहुत बढ़िया आंधी, तो आप लोग किसके चली हो? हमरे सारा बस्ती जिला में आज बहुत बढ़िया आंधी आवत है, और जितना गर्मी रहा, उतना ठंडी में बदल गया। रजाई के ऊपर। रजाई ना है, दोस्तों, गर्मी आएगी, बढ़िया मौज मस्ती होगी। अबे, अबे, गिर कुछ नहीं होगा, जाने। जान पर तू तो नशा, ये ठंडी मौसम पाई के। अब बहुत मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने। अब बहुत बढ़िया मौसम है, देखो आज पक्की वक्की सब कतरा हालत है। रात में मारो तो। आज ये रहे जाबे ना। आज रात है। आज खाना वाना सब तू ही बनावे पड़ी। आज बहुत बढ़िया मौसम है, ये बैठो। अब हाँ, बैठी, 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 नीचे बैठे, हाँ। हमार फूल पत्ती आज खूब बढ़िया उड़त है। हाँ, फूलों के मौसम में मिलने आते हैं, पतझड़ में पंछी बनकर उड़ जाते हैं। देखो, देखो भैया, आज हम इतना बढ़िया, बाबू देखो, कितना बढ़िया हम लगाए ना फूल, तो हमार फूल देखो फुलाए गा है बहुत सुंदर एलोवेरा। से। आलू बेरा कि एलोवेरा? हाँ। तोहरे तरह हम नाई पढ़े लिखे। हम ठालन देहाती गंवार। हाँ। और तुम ठहरे शहरी। अरे हाँ, वो इंग्लैंड से आ रहे। ए। देखा कितना बढ़िया। एलोवेरा का खाया था ये? जब ये सब तनी बारिश हो जाए तो हमारी और खूब बढ़िया हरा हरा फूल आई जाए, नहीं? अभी देखो दो तीन फूल फुलान है, एमा ज्यादा फूल फुलान रहा, लेकिन हम सुबह ले गए नहा, भगवान के पूजा किया नहा, और पत्ता फूल तोड़ के लेके गए नहा सवेरे भगवान का चढ़ाए नहा। और हे, सब तो सब हमार झंडवा देखो कितना तेज उड़त है। हाँ, झंडा खूब उड़त है, खूब तेज उड़त है। कितना तेज उड़त है। जय हिंद, जय हिंद। बहुत बढ़िया उड़त है, कितना अच्छा लागत है, नहीं? कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल तो बिछाने वाले हैं, हम दिल तो बिछाने वाले हैं। ये दादा, तना गरु हम उठाई नहीं पाई थे। अरे दादा, हम गरु हन। नहीं तो तू हलो खाना में, अब तो बड़ा बच्चा हो। हम नहीं नान मुनि हन। अरे यार। अभी हमार कुल 18 पूर भा, 19वाँ शुरू भा है। अरे तोहार भाई दूधे दांत नहीं टूटा है। तो ना आए टूटा है बे। हमारे अत्ते लहंगा भी बियाह नहीं भा है। हमार तोहार तो हमार मेहरारू के होकर था जब बैठी है। नहीं भैया लोग, आए नहीं भा है। जाने मन, जाने जिगर। पहला गाना ना याद करी तो तुम गावा। तेरे बेवफाई का शिकवा करूं तो मेरे बेवफाई की तौहीन। अब हमार तो बाहरी वो फुलाए लागू धीरे धीरे, देखो। अब सब फुलाई, सब फुलाई। है ना? अरे तब तू फूल घसू तब कहा तो बाहरी हो कहीं ना फूल घस रहा है। अब का करी? ना फुलाई तो हम भगवान का चढ़ाइबे कौन चीज? सही बात। तो कहो फूल एक्को हम ऐसे तूरे तो तुमको बताई नहीं, एक्को फूल तूरे ना। ई सब हम सुबेरे हम इंतजार करी थे कि राती के यहाँ फुलाए तो हम सुबेरे भगवान का चढ़ाई, एक्को फूल हम ऐसे तूरे ना कि तूर तूर ऐसे। तने, तने हमारे जुआ हेर दो। तने हेर दो तो कहाँ हो जाए? तने हेर दो, ए, ए जानू, ए, ए जानू। फूलों सा चेहरा तेरा, कलियां भी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। वाह, वाह, क्या बात है। एक ठो टूट गा, हम ही से देखो कहते कहा। हाय रे दादा। नहीं तो ये कल का फुलान में ना, तो ये से टूटी गा। हाँ। बासी है घर। बासी है। अब जो ना आज रात में फुलाई तो सुबह हम चढ़ाई। नहीं हो। ए।